सचिन। हाँ। चलत ही भौजी खिया ने, कह दे भौजी अपने बहनिया सेटिंग कराइ दे। बियहवा में एक दाँय देखे रहे यार इन्हें, जियरा एकदम हरियर होइ गया यार। हमहू वही बियाह में देखे रहे भाई। देखे रहे? हाँ। मस्त है ने? बहुत नंबर एक है, देखे के बाद भाई ने अखिया ही फ्यूज हो जात है। मस्त है ने? हाँ यार। भाई यार, हम गउँवा में कही थे, हमरे भौजी के बहनी इतना बढ़िया है ने, का बताई यार, भगवान कसम। उनके लगा जब बैठी थे ने, उनकर हम नुकुरवा देखत रही थे। आही बे नुकुरवा ही देखा था, नुकुरवा बात का? बा, यार, तो का मजाक करत यार सचिनवा ते। मतलब कहा थे इतना बढ़िया उनका नुकुरवा, उनका रखिया इतना बढ़िया, हमने का बताई यार, एकदम नागिन की न्याय, भगवान कसम तै देखबे ने, ते तोका देखाए रहे तौने। हाँ, बियाह में एक दाँय देखे रहे भाई। हाँ, तब वो आ चला, आज फिर देख लिया। वह पहुँचे वाला है, बस 2 मिनट और। हे भाई, हे भाई, उनसे हमार सेटिंगवा कराई देता है, इतना मस्त बाटी, हमार जवनिया पानी पानी हो जात। कहते सारे हमार दोस्त आए दुश्मन रे भोसड़ी वाले। गुजरा कहे। कहते रह के एकदम छिनराई का रे। गुजरा कहे नहीं के, एंका सेटिंग करा दे। बाप के माल सब ले ले ही, गुजरा कहे। ते रह गया एकदम पागल। तोका हम झूठा लियाई का है अपने संगे? बोलबा ने, ये तो चाप चुप चला जा आप घरे। अब कह दे सारे मारे मुरी कपड़ा। भोसड़ा हुआ ले नहीं ते। तो ज्यादा बोले लागे आजकल। तोका झूठे शायद, तोका लिया के हम बहुत बड़ी गलती करी। तोरा तो सारे हम मिठाई ना लेके आए। चूतिया सारे नहीं। चल उतर, पहुँच गए। साइकिल पकड़, साइकिल पकड़। कुछ बोले जिन होई। गुजरा कहे। जल्दी आ, जैसा निकचा, जैसा समझ दिल की धड़कन तेज होत, भगवान कसम। कुछ बोले जिन होई, ठीक बा? चल, ठीक बा। का हो बच्चा, आ गया? हाँ भौजी, आ गए। आवा, बैठे। बैठे। एहरी बैठता है, ओरी का चल रहा है? बैठ। हाथ में का होता है? और बताओ भौजी। और ठीक बा, जाए पानी उनी लियाई? नाही, पानी उनी नाही, यहाँ खाना नाही खवा तो पानी पिया बताओ हमें। और सब घर ठीक है? हाँ, बाटे सब ठीक। का हो बच्चा, कैसे आया है? अरे साइकिल ही से आए भौजी, और कैसे आए? उ बतिये ना, मतलब फोन ओन ना किए, खबर ओबर ना दिए, कुछ चला। अरे तोहे बता ना रहे? हाँ, बताए रहा, हमने भुलाए गया रहा, दुनिया भर के काम रहा, भुलाए गए। अब तो बताओ। ऐसे भुलाए जात हो। का करी, और के है? ये हमार दोस्त है, आधा हाफ माइंड है। अच्छा। चलो ठीक, और घरे सब ठीक है? हाँ, घरे बाटन सब ठीक। हेलो। हाँ। अरे यार, कहाँ भौजी बाटा? फोने में बिजी हो गए। पतिया कैसे करी यार? सजवा ला जाबा। भौजी के बहकावा। चला ठीक बाटे। रुका। अरे, सबेरे देखा से दिमाग ग्राहक का तुम्हारा। करी, फोन न करी। अरे, हमरे याद आवत रहा। हेलो। चल। हाँ। और ठीक है ना? का? गाँव भाई मर गए? अरे, अच्छा तो के मर गए? लाशिया गए कि ना आए भाई? के मर गई बचई? चला ठीक बा। के मर गई बचई? अरे भौजी, तू तो झूठा ही फोन में बिजी है ने। तो उसी कह रहे सेटिंग कराओ अपने बहनिया से। अरे बहनिया छोड़ता तो हूँ, बतावत हाँ। बहनी छोड़ो, बहुत हरामी बा, हमसे सेटिंग कर दी ना, ठीक है, तो कोई से बहुत पसंद करी थी। अरे यार, तू भौजी, तू तो और भैया कहाँ जाई तब हमार? तू तो और हमारे घरे में झगड़ा करवा सोचता हो। ए भाई, बहुत हरामी इनसे बा। हमार सेटिंग करवा दे। करे थे हमरे भौजी से सेटिंग करबे? तो कह रहे बोले जी ना कुछ ने। चूतिए। तो भौजी कराओ ना सेटिंग हमार। नाही करावे के हम कराए देबे, लेकिन तोहका एक बात बतावे चाहते, घरे के मनई यहाँ, और जानता है ना, वो भले हमार बहन है, लेकिन बहुत हरामी बाटे, ओकरे पीछे पाँच छह लौंडा पर बा, पक्की बदमाश बा वो। नाही भौजी, वो चाहे जैसन होए, हमार सेटिंग कराओ बस। चाहे 10 जने बतलाए, चाहे एक जने बतलाए, चाहे छिनार हो, चाहे बदमाश हो, हमार सेटिंग भौजी कराओ बस। मतलब भौजी, हम तोसे इतना कहब, हमार सेटिंग करा दे बस। चलो ठीक बाटे भैया, हम तोहार सेटिंग करा देबै। अरे, अब तोहार का गुजरा जाए, कब्बा से चढ़ा यार मुड़वा पे। तोहका हरकत रहे पागल, इधर पता नहीं कहाँ से उठा लिया दुनिया भर के। का खातिर सुन रहा? पर तुम्हार सेटिंग करबो कि हम ना? तोहार सेटिंग करा देता ही, चाहे तोहार बदनामी हो, चाहे तोहार बेइज्जती हो, हम कुछ ना जाने। बस हम कब दिन कहा भौजी तहीं सेटिंग करा रहे। एक तो बजर बदमाश बाटे, पूरे गाँव गेन्हान बाटे, और तोहका एकदम बदनाम के गेन्हवा दिए। हमार तोहार बात रहत, हमसे घरे में रहित आराम से, केहू न जानत। हम गेन्हाई चाहे सड़ी, तू हमार खाली सेटिंग कराओ बस। चला ठीक भैया, हम जाते हैं उनका पठे देबै, और अपन काम को जाते सेटिंग कर ले, अपन उ समझा, अपन उ नंबर ठीक बा। नंबर दे, अपन जाना, हम कुछ ना जाने। पठाई दे, हम चाहे जवन करी, बस हमार सेटिंग हो जाए उसी बस। चलो ठीक, हम जाते हैं, कह देबै। ठीक। ए भाई, बैठ, राम जाते पठाई करवाए दे। हमरे भौजी से सेटिंग करबे। हट, बैठ। अरे, तोका कह रहे बोले जी कुछ होई। ते हमार बात माने ना ने। चला, तोहर डगरिया में देख, चापा बाज उल्टी जा। कुछ बोला जिन यार, मोर बात तोहर डगरिया में हम तापे की यार, ठीक बा? ए भाई, लेकिन अपने भौजी से हमार सेटिंग में करवाई दे। अरे, डगरवा देख, चापा तोहर उल्टी जाबा। करे तो हमरे भौजी पूछवा पड़ा है का रे? मारा दांत गुजर गए। अरे, छोड़ दे गाड़ी। अरे, के कस पकड़े रे? अरे, तोसी शांत ना जावत का रे? और चल, चल, और चल, और चल। बैठ। अरे, बुझला। नदी गाड़ी तुम्हें नीचे है का? चाप दे तो, चाप दे तो है। गलती हम ना करब भाई। नहीं, बैठ। भगवान है, मरा जाता है। का भा? तुझे कैसे विदा आया है? तोहे विदा तो आई है। तोहे विदा आई है। तोहर से मुँह ना निकले देख। का भा मारो साहब मुँह में? बड़ा खराब लागत है तुझे। का खोलत है घुंघटवा? पागल है क्या ना दिख गाड़ा? हसीनवा, तोका हम कही जाए, कही यार, ते बैठा रहो, बैठा रहो, बुझ रहो, कहे। हमार सेटिंगवा कराए भाई। हमार हो तोर कराऊ, शांत ना बैठा रहो। हमें उ नाय पसंद बाटे, हमें तू पसंद है, उ नाय पसंद बा। हमें ये गल पागल लागत बा। पागल आया ना, आप मान डाल। तबे तुम्हार सहवे उठावत बा। बाबा, का हाल बा? ठीक बा। हमरा ठीक बा। देखत हऊ? वो कहता, वो कहता। देखत हऊ कैसे बात कर दी? ई आधा हाफ माइंड है। ऐसी कहबो आम तो सुनाई मिली। बैठ यार, बैठ रे भैया, उधर, उधर रहो यार। हमें विदा आया है। हाँ, तोहें विदा आए न, भगवान कसम। अच्छा दीदी, तबे बतावत रहे। हाँ। कहाँ तुमसे बहुत प्यार करत हैं। बहुत का, बहुत ज्यादा तुमसे प्यार करी था। हमहू प्यार करी था। प्यार करत है। वो हमसे प्यार करत है। अरे। पागल है ने। कुछ बोल दे, कुछ पतिया जाबो तू। हमें तू पसंद है। हाँ। हम ना पसंद है। पसंद है, पसंद है, बैठा रहा, पसंद है। हमार भैया जनी ही त। भैया का करी त? भैया चाम दे दी, बैठ जाई, भैया का। भैया सुनो तो ही, तब का करी तो है? हम आओ तोरे भैया हाँ। चाप दे। बता देता है। बहुत सही। बैठ, बहुत सही। यार, हमार दोस्त है यार, भैया, बैठ। ऐसी बैठ रहा ना, कुछ बोला जिन ना। ओका ओरे के रहा, ओका देखे मैं उखिलाई छूटत है। भैया, ओरे जाओ, ओरे जाओ। भैया, तहार कुछ नहीं कर पाई। चापा तो उल्टे जाई। हमार भाई बहुत हरामी है, जान जाए तो मत। तू हमसे प्यार करत हो ना? हाँ, हम तोसे बहुत प्यार। बस, ये इतना ही चाहे। बस तोसे हमार शादी हो जाए, हम माने रहे ना, तोसे हमार शादी हो, हम लड्डू चढ़ाउबे। हम आऊ लड्डू चढ़ाई। शांत ना रह दे। तोहार संती यार। हाँ, हमार संती। हम देखा, यो माने रहा, यो माने रहा। हाँ, अपना भी दे। हमारे पीछे बहुत जने पड़ा रहे हैं, लेकिन दीदी कहीं उनका नाही, हम मोबाइल नहीं तब नहीं प्यार कर। तोहरे पीछे कितना जने पड़ा है, बस तू हमसे शादी कर बस। हम आउस कइले। जैसे मतलब ऐसे ही कइले। अरे भाई, तोहई सेटिंग कराओ तो तमाम मारत है। ई पगलक देखे हमरे डर लागत है। डरा जिन, हम ही ने। तो सदिया हमसे करबू? तोहसे शादी करब। हमसे कइले तू बहुत ठीक रहा। पहले तोहई पहले, तोहई पहले कइले। ए, हमार भैया मरही बहुत अगर जान जाई। भैया तहार झूठा है, भैया, भैया चापे रहू। भैया तहार का करी? भैया तोरे चाप दे उलट जाई। हाँ, देखा? अरे, हमारे कॉलेज में ना एक लड़का खाली हमें ऐसे कह दिए रहा, हमार भाइयों का चाप मार जा रहे। अरे, तो भैया तोसे तो तगड़ है। भैया एक कदम नहीं, हम तो चार कदम रहा। हमसे कभी देखे ना, जानतू ना का हमसे? तब अरे, अब भाई, हमसे मार झगड़ा करत ना देखे हो। तुसे मारू झगड़ा करत है? बहुत तगड़, लेकिन तुम्हारे बिना कुछ भी कह सकी थी। यही इलाका तो मैं चुनियारी नहीं लागत है। तो चिन्हवा? लगत ना है भाई। एक चुम्मा दे दिया। हम आऊ के चुम्मा के, हम आऊ के। चुप रहो यार, एक चुम्मा दे दिया। चुम्मा ले जाबा? हाँ। ले चुम्मा। अरे भाई, ये तो अरे भाई, गलती हो गई, गलती हो गई भैया, गलती हो गई भैया। अरे भैया, भैया। अरे दी, का होता? अरे भैया, रह जा, रह जा, रुक जा, रुक जा, का अरे बहिनी, तो जनते ना आई। इन्हें आए कब नहीं आए? छोटकी चक्कर मारे हैं। बड़ा नीच है रे, पता कहाँ से आ गए? इन्हें नीयत जाने बिना हम साड़ी पहन के आए हैं। एक रात साड़ी पहरे है। बहिनी के देवर न हो जाता तो हंसे काट काट अरे भाई। ए, भैया, जा, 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 भैया, जा, जा। अरे भाई। ए, ए, गोड़े गिले जा, भैया, भैया, माफ कर दे, बाहर, बाहर ही तो हो सके। जा, भैया, जा, जा, इन्हें भैया, ना जा। मैं का कौन मेहरारू बने पड़ा। जा, भैया, जा। गलती हो भाई। भगा दे तो गंगा से बहुत जल्दी भगा दू ना, हमारे आँखी सामने से जानती हाँ, ठीक, हम भगा दे, जा। मारब। हाँ, जा, जा, भैया, जा, भगा दे, जा, जा, भगा दे। ए बच्चा, हियाँ आवा, हियाँ, जल्दी आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। बैठे, बैठे, बैठे। अब मैं फिर मार जाता। मारे वाला कमो नहीं कि हम काहे मार खाता? जब तो कहले हमसे सेटिंग के, हमसे नहीं किए, हम गए भाई से बता दे। भले मार खाया, उसे सहूर रहता है। अभी ना गत्ते से भाग जा, नहीं तो अब कितने के भैया जी ने बहुत मारी, मार के गाड़ नहीं पता पाई घरे वाले। भाग जा जल्दी से, जा भागा, भागा दूर से। अरे जी ना हमारे घरे कहो। अब जिन जाया, माँ भाई बहुत गुस्सा है।